हो दुलहिन, ई तुहा खंती सियाव, अनार, संतरा, का ये का कहे जात है, एका दादा जोन जोन ये पेड़वा का थुलाना का कहत है, भुई कटहर, ई का धरा है खाए खंती, आ तू नाई खाबू त कैसे जांगर बल लागी, हाँ? या दुलहिन, सुनो, बाद में कौनो परेशानी हुई तो हम अस्पताल अस्पताल लइके जाब नाई। आ तू ऐसे नाई खाइबो पीबो तो जहिया हुए होई, तैसे कौनो चीज के कमी हो जाई, तब कहाँ हम अकेल जान तुहाँ लइके दौड़ब। ऐसा नीक खावा पिया करो। अरे पेटवा में जौन लइकवा है, उहो नीक से रही, तनी से तंदुरुस्त हो जाई, जांगर बल ओकरे रही, होए के बाद भी ओका कौनो परेशानी नाई होई। आई तुहाँ देखा खंती लाग धरी थन। अब ऐसा मुँह लटकाए बैठी हू, आ? औहा तौने भुइयाँ, आ तू तनी अपने आप के केयर करो, काहे नहीं? तनी से रेख देख में रहा थी दादा, ऐसे कहूँ चाहे जहाँ बैठ जाबू, ऐसे नहीं हुआ था, बड़ा दुख तकलीफ झेले पड़ा था। आ काहे तू मुँह बनाए बैठी हू, बताओ, काहे नहीं खाती हू? खाओ। क्या करूं मम्मी जी, जैसे कुछ खाने के लिए सोचती हूँ तो तुरंत मुझे उल्टी हो जाता है, उसके बाद में कमर दर्द, पेट दर्द, सर दर्द होने लगता है। क्या बताऊं, बहुत परेशानी है। मुझे पता होता तो मैं कभी नहीं ये बच्चा वच्चा पैदा करती। पता नहीं कहाँ से ये हो गया, और मुझे मालूम होता शादी भी नहीं करती। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, उ त सब कुल मेहरारून के हुआ था, उल्टी पलटी, मूड़ पिरात है, कमर दर्द हुआ था, पेट पिरात है, सबके होता, तब्बो आदमी खावा पिए। लेकिन एक बात बताओ दुलहिन, तोहरे पेटे में लड़िका, आ तू कपड़ा कौन मेर के पहिने ही, जे देखी ते का कही, आ? इहो कौनो ढंग के कपड़ा हुए? अरे, जब फैशन देखाओ तो फैशन। अब जाना थू, एक लड़का महतारी बने वाली हू, ऐसे नहीं हुआ था। अरे, हमार नाक ना कटाओ। अब मूड़ पिरात हुए तो लइ आओ नवरत्न तेल, आ मूड़ी कपारे धइ लियो, छुआ पे लियो। आ कमर पिरात हो तो लइ आओ नूरामेंट, अपने कमर में लगाए दो। आ ना हो लाओ हम ही लगाए दी, जब तोहरे कौनो चीज का ढंग उतीरा नाई है दादा। तहार माई का सिखा रही कि बियाह हुए, बियाह के बाद लड़का हुआ था, लड़का के बाद में महतारी बनत हियो, हाँ? ऐसे कहूँ हुआ था का तोहरे नहीं? आ यहाँ जाना थियो, केहू अस्पताल अस्पताल नहीं ले जाता, सब यही घरे जकरे हुए को था, तकरे डिलीवरी यही घरे हुआ था। अब अस्पताल अस्पताल हमरे ना ले जाए थे बहिनी, हम ना ले जाए पाए। कौनो चीज का ढंग उतीरा ना हुए, तो जैसे हमसे तोहार मन बैठत नहीं है, तो लगा लियो अपने माई लगे फोन, आ वहीं पूछ लियो कि का खावा जाता, का पिया जाता, कैसे पहिना जाता, कैसे ओढ़ा जाता। हमरे बताए मुताबिक तो कुछ कर नहीं पैबू। अब तोहार माई बताइए, तो भल तू करबू। ऐसे कि वह तोहार सास हूँ, वह तोहार माई हूँ, हम क्या हूँ? हम तो क्या नहीं, हम तो तोहार खेते के मूली हुए। क्या मम्मी जी क्या बोलती हैं? क्या माई तुम्हारी महीना माई नहीं सिखाई है ये क्या? नहीं खाया जा रहा तो क्या जबरदस्ती ठूस लूं क्या? अब क्या कह रही हैं अस्पताल नहीं ले जाऊंगी मैं, घर पे नहीं डिलीवरी होगा मेरा, मैं अस्पताल में ही जाऊंगी। काव कहत रे, काव कहत रे, अखबीनी भतार काटी। अरे जौन हम कहत तौन हुई कि तोरे मुताबिक हुई? क्या मम्मी जी हमेशा हकबिगनी भतार काटी लगाए रहती हैं? जबान में लगाम है नहीं। आपका तो बात सुन सुन के और पेट भर जाता है, तो खाऊं क्या? तब तोहरे एक दाई तो हम नाई सुनाई पड़त है, हमरे अस्पताल अस्पताल नाई ले जाए थे, समझी कि नहीं? तोहरे 70 दाई गर्ज हुए तो चुपाई मार के बैठी हो, जहाँ हमें करावे के होई तहाँ हम कराई ले, तुहाँ बोले बिना काम नहीं है। आ जीजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते ललका, मांग कोख से भरी रहो, दूधो नहाओ, पूतो फलो बहिनी। और का हाल चाल है, कैसे उपरानी? अरे हमार जिज्जी, हम ऐसे जात रहन ना, तब देखन ऐसे रहिया पकड़ के जात रहन, तो देखन का तू बोलत रही पतोहिया के, तो हम कहन देखी का बात है कि इतना जिज्जी हमार भड़की हिन। अरे का बोला बहिनी, आजकल का जौन पतोह लोग आवत हिन, पतोह नाई, मॉडल बन के आई, मॉडल। अरे बहिनी, कहा थी कि हमार घरे डिलीवरी नाई हुई, हमें अस्पताल ले चलो। तो मने बताओ, इहो कहूँ फावे वाला चीज हुआ? जब हमरे घरे हुआ था, तो हम घरे हुआ कि ले चली अस्पताल न खंती। हमरे गाँव में देखा थी, एक एक से दाई लोग हिन आवत हिन, मिनटों में होई जाता, पता ना चल। ले चली अस्पताल में पेट चिराई निकलवाई। हमरे इतना रुपया पैसा ना है बहिनी, हम ना करा पाए। आ एक बात इहो, आ इनके पेट में लड़का है, तो देखो तनी, कौन मेर कपड़ा पहिनी, तनी देख लो, देखो, देखो। अरे हमार जिज्जी, ई का पहिने ही दादा? ऐसन केहू कपड़ा पहिनत है? अब वो पेट भारी एने निकला है, या पहिने ही टी शर्ट और पैंट। हे भगवान, हे भगवान, हे प्रभु, ऐसन केहू पतोह रहत ही? जा यही गाँव में देख ले, अभी उनके एक जनी फलाने जौन है, उनके पतोहिया का भी लड़का है, देख लो कैसन ढंग के कपड़ा, साड़ी, साया, ब्लाउज पहिने ही, या ना देख लो। अरे जा गुजार दियो जिज्जी, तोहरे झिनकुआ लागे ई कुल। हाँ बहिनी, ललका देखो, इही के नाते बोली थन, तो कहा थी तोहरे जबान में लगाम नाई है, एकर माई इहे कुल सिखाई। अब बताओ एका का करी? या जिज्जी, ये तोहार अखबिगनी भतार काटी पतोहिया, कत्थू लायक नाही बहिनी, जाए गुजार देव। कैसे तू इन्हें राखत ही? ये इनका जबान में लगाम नाई है, उल्टे आ तुहा कहत ही। ई कहूँ केहू पतोह इतना जबान नाई लड़ावी, या नहीं भरी ही दादा कि हम यहाँ जाब, वहाँ जाब। ना, सबके घर के पतोहन के देख लो, जौन सास कहत नहीं उहे हुआ था, आ इनके मन बढ़ई हुए। तार बेटउआ मूड़ी चढ़ा लिस मूड़ी, जानियो? अब तार बेटउआ या तू मुड़िया पर से उतार नाई पइबू, जान जाओ। हाँ बहिनी, यही नाते बहुत गुस्सा अब लाग गा है एकरा ऊपर, बताए दी थन। आ सीध कायदे से कही थन कि जा कपड़ा बदल के आयो, ढंग के कपड़ा पहिनो, ओकरे बाद में हमरे अस्पताल अस्पताल नाई ले जा, घरे हुई तो हुई, और हम ना जानथन। हमके रोज मूड़ पिरात है, कमर पिरात है, ई हुआ था, ऊ हुआ था। हमरे के दिनन के लड़का हो जात रहा पेट में, जब हमन के दर्द चालू होत रहा, तब काम छूटत रहा। आ ये आजने से बैठ गई, इनका पिरात है, ये रोज नौटंकी कई के बैठत ही, सूतत उठत ही। आ इनके काम नाई लौकत है, काम नाई करिए तो पेट चिरवा के लड़का निकरवाई है। या कत्थू लाग नाही बहिनी, कतनो समझाओ, ये कौनो चीज नहीं मानत ही। क्या ललका चाची, क्या लड़ चढ़ाने चली आती हैं? मेरी सास को हमेशा चढ़ाती रहती हैं, हमेशा झगड़ा बझाती हैं, जब देखो तब। क्या करने मुंह उठा के चली आती मेरे घर पे? क्या ये ऐसे? का कहा थे, का कहा थे? भतार काटो, नहीं तो ऐसे ही तब्बा तो तुम्हार जिज्जी कहा नहीं रखबेगी, भतार काटी। जबान में लगा ना, काहे जाई रे, काहे जाई? तोरे दुआरे खड़े हन का? ये हमार बड़की जिज्जी हुआ, तोसे पहिले हमार बड़की जिज्जी हुआ, तब तो सास कहूँ हुआ, समझे? ढंग के कपड़ा पहिनी नहीं पर अस्पताले डिलीवरी है, यही घरे होए खोई यही। ए जिज्जी, लइके जायो ना, बहुत बड़ा थी, यही गाँव में बैठू दाई आई है, बहुत बढ़िया डिलीवरी करावत, यही हुई। या जिज्जी, आ जाए जा छोड़ो, खइहे तो ठीक है, ना खइहे तो ठीक है। आओ, जाओ अपन काम करो, बाद में देखा जाई, जौन होए खोई होई। आ कौनो चीज बनी बिगड़ी, तब बाद में बतायो। अभी तो ना खाती ना, टेंशन 1% के ना लेव, जाए देव, कुछ ना बोलो। ऐसे कि तू नीक लगाए के बोलबू, तेन्हे बुरा लागत है, ऐसे नीक बोलबे ना करो। आ जाओ अपने काम में, हम हो जाई अपने घरे। आ ये खाए चाहे ना खाए, पहिने चाहे ना पहिने, छोड़ दियो। बाद में जब झलिए ना, तब इन्हें पता चली। हाँ, हाँ, ललका, तू सही कहत हू। चलो, चलो, हमरे अपने काम है, और चली, अपना खेत बारी देखी, इनका पीछे रहत, मत मर मिटा जाई। ऐसे नहीं, चलो, ये जैसे मन करे, जैसे करे, बाद में देखा जाई। अरे, दिक्कत हुई तो ले चलब अस्पताल, और का करब, और हम का करी, उससे ज्यादा कुछ ना कह सके थे। आओ, चली, चलो। दोस्तों, वीडियो पसंद आया तो लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना मत भूलिए और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।